बुआ, तो त बढ़िया फरियान है, हैं? लड़का के बहिनी नहीं है, तो तहीं राई नून उतारी देत है, हैं? मस्त मजा है। आधा पैसा देहे ना, बता दे बुआ पहिले, हाँ। तोहे दहिजार का पैसा पैसा लागी, हैं? काम तो करत हूँ मैं पूरा नेंग निछौरी, तो पैसा तू ही दही। तहीं तो हुसियार आए है, चुप्पा बैठा था कि नहीं बैठते है? ये तो ये कलमा भपकिया रइयो नून नहीं उतारा था, ऐसे कि इंतन हालत है, इंतन हालत है कि मोहर हाथ एंगे ओंगे होइ जात है। हे बुआ, फिर तोरे बहिनी क्या तो लड़का है, हलिनी बुआ का लड़का है, तो का करे फिर? महतारी बाप का तो मड़ई परते, अब अपन महतारी के पर गा, तो वह बेचारा हालत है। ए दहिजार, थोइस लेउड़ी साध ले, स्प्रिंग के नोहा लागी, तीन तन हालत झूला था। बुआ, नहीं सधत या तो मैं का करो, पहिले बता दे तहीं कैसे साधो। भपकिया, पहिले महतारी से पूछ पहिले, देख कौन तन उचकी वठा ठाढ़ी, हालत ही वह महतारियो। अरे बुआ, तुम्हार लड़का बिल्कुल तुम्हीं के फिट पर गा हवे, कौन तन मजाक करे परी है वही के मौसी। अब फूफा, जल्दी जल जावा, हाँ, आ नहीं बिल्कुल अबे नाचे कूदे में समय टूटा जात है। सास का तै चिलका में रहा था, हाँ, नहीं मही सज के तैयार हुई जाऊँ का, तो मही का जाके वहाँ गुआनू में बैठे का, हाँ। माउर आउर लगावा फूफा मूड़े में वही के, अद्दम लगा के बांध दिन है कसीट के, हाँ। भुइया हरा, आ भौजी हरा, चुप्पा बैठी है, ठाढ़ी है, गावत होइसे लड़का सजाता है। हाँ बुआ, मोह बरात चिन्हा जाई ना, दिन रात गाना हुई है, 1 मिनट का ना बंद करी है नहीं तन्नी से। हाँ, फ्री फोकट का खा के चली जाती है, एको गाने नहीं गौती है। ए दादू सहिया कहा था, फ्री फोकट का खा के चली जाई, एको गौती नहीं है। आए भौजी हरा गावा, चुप्पा ठाढ़ी हौ। आए मैं आ गावे खे मुही का, आए भैया तुम ना गइहा। मैं कितना गाए हूँ कलुआ के बियाह में, हाँ तुम चुप्पा ठाढ़ी हो। हाँ, महू गा दई हूँ सब त गवा तो। हाँ, सही आ कहती हो जिज्जी, चला गाई तो सुने सुने, फिर उठा नहीं भड़ी भड़ बाजा बाजे लागी, तो फिर आपको गाना वाना ना सुनाई है। बना का कपड़ा ना पहिरावे, नजरिया ना लगिहैं रे, बना का जूता ना पहिरावे, भुनभुर ना लगिहैं रे। अरे भौजिया, कौन तान के गाना तुम गौती हो? आए सौ सौ गावा, उड़र गंडा जैसे कि गाना ना गावा। हाँ, इतनी जल्दी ना बिसर जाए अबे। आई सबिता, तुमहीं गावा, मुझे नहीं आवत, यहाँ भूल गए हम। बना का कपड़ा ना पहिरावे, नजरिया लाग जइहैं रे, नजरिया लाग जइहैं रे, झरैया झार जइहैं रे, झरैया झार जइहैं रे, फुकैया फूँक जइहैं रे। बना का कपड़ा ना पहिरावे, नजरिया लाग जइहैं रे। हाँ, सबिता सहिया कहती, एतना गाए जाती, जरे मुँह एको याद नहीं आवत है, बुइहन के लड़का कहे मा एको ध्यान नहीं आवत या। हाय, अब ना तुम्हें कहे का ध्यान आई, तुम्हारा लड़का बिटिया सब बियाह गे है ना, तो यही ताना कही है, यही ताना गाई है। चला, चला, जल्दी से, लड़का तैयार हो गई है, न तीन पहर बिताए द्या। यार, त का खइए बारात में, मैं तो जाते रसगुल्लन में बबर पाइयो, नहीं बाद में मिलत ही नहीं मिलत या। यार, तुम्हार जान पहचान के आए भला, हाँ, रसगुल्ला थे पन्नी में भर के महू का दे दे, हाँ, ये नहीं कि तहीं तहीं खा ले तुम्हारे रिश्तेदारन के बारात है, तोरे चक्कर में मैं चला आवा हूँ। सास कहे, पन्नी ले लीना काली वाली कि नहीं लीना ही, वही में सीधा टपर के भर लेबे, बाद में खइबे बैठ के। चलो, चलो, निकरो, निकरो। चलो रे लड़को, आगे नाची बढ़िया दम लगा के। अरे सास कहे, झिउरा, फोटो नीक के खींचे, या को हालत झूलत की आई, तो उठा के तू यहीं ठदई मरिहूँ। यार भैया, ये इतना लेउड़ी हालत ही तो का करो, हलबे तो करबे करी। सास कहे, ते चूतिया ही कसत हाली, हैं, फोटो में कसत हाली? हाँ, नहीं तानी। यार टिल्लू, मैं कहत रहो ना कि एके आऊ कहे के बुकिंग ले ले, पर एके सारे के फोटो के न ले बुकिंग, या यही तन पूरे फोटो में हाली, तो कहूँ एंगे गर्दन टढ़कान रही, कहूँ एंगे टढ़कान रही। यार भाई, फंस तो गए हो चक्कर में, अब का बताऊं। गावा, गावा बुइयारा, गावा, गावा, लड़का के निकासी होती, बारात विदा होती। हाँ, सही है कहती हो मौसी, मैं गौती हूँ, तुम गाया तो नहीं, बुआरे कह दे कि लड़का के भौजाई बनी है और गावत नहीं है एको। द्वारे मोटर कार है, सफर वाले तेरा इंतजार है। प्यार बना के मोरे सोहे कलगिन की बहार है, आजा फोटोग्राफर वाले तेरा इंतजार है। द्वारे मोटर कार है, बनना फैशनदार है, आजा फोटोग्राफर वाले तेरा इंतजार है। जीजा में डाल देना रंगिया चौपर खेलेरी बना, जीजा में डाल देना रंगिया चौपर खेलेरी बना। अपनी आजा से पास डरावेरी बना, अपने बाबा से पास डरावेरी बना, अपने आजी से बाजी लगावेरी बना, अपने दादी से बाजी लगावेरी बना। जीजा में डाल दो सतरंगिया कन्ना खेलेरी बना। अपने पापा से पास डवावेरी बना, अपने चाचा से पास डवावेरी बना, अपने मम्मी से बाजी लगावेरी बना, अपनी चाची से बाजी लगावेरी बना। जीजा में डाल दे सतरंगिया चौपर खेलेरी बना, जीजा में खेलेरी बना। आए भौजी हरा, चला थोड़ी से नाच ल्या, निकासी हुई जाए थी, नहीं फिर बारात चली जाई तो मोंघे चली जाई बिटिया वालेन कने से। आई ले बुआ हरा, कलसा धरा है, नहीं लइ ल्या, मैं नाचत आए हूँ। हाँ बुआ, चलते मैं नाची तो मस्त से। संभार के नाचे कलुआ, हाँ, लात वात नहीं इंगे मुँह मार दे। नाचे, नाचे बुआ, हमनी छौरी करबे। कि एतना घुस घुस के ना नाचे। आहा, नाच बुआ, नाच बुआ। एतना इहन रोड में नचावत है। देख, मोय लागा गा है। ए बुआ, तै पाए का नहीं कहती है कि एतना टाना फैला फैला नाचत है। चल, हट। हाँ, दहिजार में यही ताना तू मारे हो, नहीं भपकिया घुसत आ रहा है। आए भौजी हरा, आवा तुमहू नाच ल्या थोई से, आ नहीं फिर बिटिया वाले कने थोई ना नचिहा, वहाँ तो बढ़िया बबरा बबर खाई में जुट जइहा, इंगे से निकासी से जइहा। आए हाँ बुआ, नाच लइहो महू, पहले ये तो मेछरा ले। चल एक किनारे हट, अम्मा का नाचे दे, महतारी थोई नाच ले। ए अम्मा, तू नचिए अबे। ए चल इंगे किनारे, नाच लो थोई से, नहीं तो बुआ भुरकुन ऐसी मुँह बनाए लही, कही कि नाचत नहीं है एक का। अरे मलकिन, संभार के नाचत थोई से अपन शरीर वरीर बचा के, यह समय बहुत ऐसे फदफदानी हो। आया बस एकटा थोई थोई नाच तो लेई, हाँ मन भर जाई, नहीं फिर हन्ना नाचत नीक लागी, ऐठा नाच लेई। हाँ जिज्जी, सही कहती हो, मोहरो मन बहुत आहे नाचे का। अरे सरिता, चला चली तो, अब मौका मारे को काम नहीं करतिया, बिल्कुल झुकी लागत ही। चला अब होइगा, चला चला जल्दी से विदाई करा बारात का, अबे हम चले का पड़ी। आई जिज्जी, सही कहती है, राम दे के बहुत थकी लागी। हे सुंदरिया, आ तहूँ नाच ले थोई से, लड़का के भौजाई आही। आए मौसी, मैं साड़ी पहनी हो तो मैं गिर जाई हूँ, मैं ना नाच पाई हूँ। हाँ, लोअर टी शर्ट वाली मैं पहने वाली, तो कहाँ से मही बनी नाचत वाचत। चलो, चलो लड़का, बढ़ो जल्दी से। हाँ, माला वाला पहिना दीन हूँ ना, ये लड़का का सब नीक के पहिने रहे। हाँ, हाँ, फूफा, चलो, चलो, सब बढ़ चलो। यार कलुआ भैया, गाड़ी ना बढ़ाए द्या, गाड़ी में कलमा मुही बैठ जाए द्या, फिर गाड़ी बढ़ावा। यार भाई टप्पू सही है यार, कहत है मैं सार कह के ड्राइवर के कह द्या तो बढ़ाओ, बढ़ाओ। ए रुक सारे, अभी दुल्हा का तो बैठा ले, दुल्हा तो यहीं नहीं आ बैठवे। यार भैया, जब जब बारात आगे का भड़की, तो ये सास कह रहा, वो कांपा जाते, सार कांपत आहे कि हालत आहे, सार पता उधे नहीं चलता। ये लागत है भाई, ये डेरन के मारे आए हालत है इतना भयंकर। यार भैया, काहे मुड़े आए हो? आए, काहे नहीं चलत हो? यार, और एक दर की फोटो खींच ले, एक के थोई से। भैया बहनी हरा, हमार बारात जात है अगुवानों का, अब वीडियो नीक लागो ना, तो लाइक, कमेंट, शेयर जरूर किन्हा। और भैया बहनी यारा, पहली बार होया ना तो चैनल के सब्सक्राइब कर लेना, ताकि अगला पार्ट जल्दी से मिल जाए तुम्हें देखे का। चलो बुआरा, गावत चली चलबे, रामे विदा करे आई जानकी।